डीडी भाई। यार, मन लागत नहीं ना यार, कुछ यार बताओ यार। हमके पार्टी में मजा नहीं आई। मजा नहीं आई? हाँ। काहे यार? अरे यार, मजा नहीं होता, बहुत दिन हो गया सब मिला यार। हाँ। अब ये और बढ़ के चला जाए। पैसवा यार। तो करबो ना। अरे यार, पैसवा यार भाई, कलिया हमार बाबू मारिन है यार, जौन है। बे यार, फुसलियान हो बाबू को अपने। यार, फिर की तो वही थैली से चुराई यार। तो अच्छा बात है। अरे यार, मार खाई थे यार भाई, आज भकाल मार पिरात भी है यार भाई, मार खाए हन। ना है, तू अगबो जुगाड़। यार टीटी भाई यार, तोहरन चक्कर में यार, ऊपर कर पड़ा था मैं यार। नहीं, नहीं, जा पैसा नहीं, यार, चला जा सोहावा आज। और फिर मार खान तो? तो का भा? अरे यार, जैसे हम मारे खाए के पैदा भा हन यार, बतौबो यार। अच्छा, चलो, चलो। चलो, अच्छा, तू कहा था, तो हम व्यवस्था करबे। हाँ, हाँ। जुगाड़ लगाओ, आज इनके कुर्ता से आज चोराऊ। हाँ, हाँ, हाँ। का करी यार, कहूँ कमाई धमाई है ये नहीं ना यार, हमारे छोटका भाई का वही से तो दे दिए थे, इतना मानत है ओका। यही में हमारे क्रोध लागत है बस, बाप ना होते ना तो उनका दे दी जहर हम। यही हमें गुस्सा लागत है। चलो आज लेकिन संझे पार्टी लेकिन 6 बजे डन है। का मनीष भा, हरदम पढ़ाई लिखाई करबो? तोहार बड़कना भयवा घूमत है क्रिज बनाए, और पढ़ाई लिखाई करे कोनो मतलब नहीं बा आज के युग में। तो फिर का करा जी? तोहरे बाबू ओका ज्यादा पैसा वैसा देत, हमेशा क्रिज बनाए घूमा करत ही। बाबू पैसा दिए थे का तो घूमत है, लेकिन बाबू हमरे सबसे ज्यादा हमहिन का मानत थे। अब्बे कह दी, जितना कह दी उतना तुरंत पैसा दे दी। चलो आज फिर हमारे साथे संजय गंज एंजॉय करो। ठीक भाई, आज चलो पैसा लियो। ठीक। चलो। आए गए कौन घुमंडा मार के। लगत मैं देखे नहीं मन कहा था एकदम। खा लिए, बस दिन भर निकल लिए, हर बार कुछ हुई है गली गली। बाबू! No, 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 no. पैसा चाहता है। हैं? पैसा हमसे मांगे हो ना दोबारा, एका जान लिहो तू। और लियो पैसा, 200 रुपया दी थन, और जाके लेके आओ सब्जी। घरे में सब्जी नहीं ना आज अठोरियन से। तुम्हें सब कुछ जना नहीं पड़ता, पैसा, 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 दुई नक्कारा हमारे घर में पैदा होइगा है। एक जने कहूँ उधर पढ़त हुई है, बहुत मारे डांटे, और तू दिन भर घुमंडा मारा करत हो। ले पैसा ले, और जा सब्जी लेके आओ। ठीक बा, ले ऊपर। का भवा? भाई, पप्पा हमारे दे रहे सब्जी लावे का पैसा। एक ठे फर्जी आईडी बनाए रहे फेसबुक पे लड़की के नाम से, ओकर रिचार्ज कराए दिए 199 यार। बे यार। अब जाओ तो बहुत मरी हमारे पापा, बहुत मरी यार। बेवकूफी वाला काम ना करो बस। का करी यार? अच्छा, तू बात सुनो। आखिर में सब्जियां लावे बाटे। सब्जियां तो लाइन जाए के पड़े यार। जा चुरा लियो, ले आओ सब्जी। कहाँ चुरा ली? इसको माफी। के करे? बाबू की। अब यार फिर मारा जाई तो? मारा जाए। अरे यार फिर मारा जावे यार, हरदम यार जब तू सलाह दिए तो हम मारे जाई थे यार। का हुआ? अरे यार का हुआ यार, हम मारे खाए का पैदा भा हन, हरदम मारे खाए वाला सोल्यूशन देबो। लेकिन बताओ तो कोनो और ऑप्शन तो नहीं ना। चलो अब निकालो, लेकिन अगर मारे गए तो ठीक नहीं ना टीटी भाई, जान लियो। चलो। No, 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 no. भैया, पटरा मोबाइल लेके दे दियो, पढ़ी थे हम। Oh, no, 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 no. अच्छा, चुप रहो। मोबाइल फोन दे, बाबू, बाबू, ओ बाबू। अरे यार, रो ना, कही था हम लाई देबे मोबाइलिया। जब कही था तोरे का मोबाइल लाई देबे, हम जान के फेंके ना। हम जानी तू लोक लेबो, लेकिन लोकिन नहीं पाओ, तो सगर गलती हमारी बाटे। अरे यार, एकदम ना दिमाग खराब करो। चुप रहा बाबू। बाबू। यार, बाबू ना बुलाओ, किधर लाई देबे तो मोबाइल यार। हाँ, ले मोबाइल, हम नहीं जानते। हाँ। बाबू। चुप रहबो, कैसन? हम लाई देबे। लाओ का हम बनवाए लो है। हमारा आज हमारा चाहिए बस। हाँ, तो चुप रहो। सांस नहीं लियो बाबू से, नहीं जान लियो फिर। हाँ, हाँ। हम साउथ मॉडल मारी थे। कहे रहन संजय गंज चलेगा, तू चलते नहीं बाटे यार। चल बे यार। का भवा? गड़बड़ा, वो जो हमारा भाई भाई, हाँ। हमसे बड़ा। हाँ। यार, माँ मोबाइल भैया एक दिन टूट गए, अगर ना बनवा दे यार, अपने बाबू बताऊं तो बहुत बाबू बताओ यार, उनका सुधारो, किरिज बनाए अपना घूमत ही। हाँ, तो बताओ, कोनो मोबाइल नहीं देता है। चलो बाजार कह रहे हो, चलो बाजार चलो, बस हम नहीं हाँ, चलिए चलो, आज अपने बाबू बताओ, उनका मार खवाए दे भाई। हाँ। बहुत घूमत रहे। मार खाओ चाहे जो खाओ, हमसे नहीं मतलब है। आज तुम बाजार चलो, संजय गंज चलो, पार्टी करें। No, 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 no. तू चोरी करता हो तू? हाँ? तू चोरी करबो? तब भत कहे हमरे थैली से रोज पैसा वापस के गायब हुआ था। नहीं, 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 नहीं। अब हम ना चोरबो बाबू, अब ना चोरबो। नहीं, नहीं। He tried it. दुई नक्कारा हमारे घर में पैदा हो गया। भाग जा घर से, कहूँ जाए कमाओ वमाओ। भाग यहाँ से।